राशन ना मिले, हम जाते प्रधान किहाँ। जा प्रधान बुला लिया, प्रधानो हम देख ले। सार कोटेदरवा बहुत पहुँचदार है का यार? प्रधानो हमार, ईडीओ बीडीओ सब हमार है। जा जौन करत हो कइ ले। अब बतावा, वोट दे के तोका प्रधान बनाए है, तू तो नियाव करा। अरे उ तो देहे होबे तो न देहे होबे तो तोहार आत्मा जानत होई। का हम देख लीन, आपो उही तरफ बोलत हा, उही कोटेदरवा तरफ। आ जवन करे के होई कइ ले है। पैसा जुगाड़ होइ गया है, अब जाई राशन लेत ही तो बताई। नाय ससुर कोटेदरवा मालूम है, हेन तेन बढ़ावे लागत, कहा कि बेसमय में आया है, राशन नाही बा, दुनिया भरे काचा पाचा बतावे लगी। इसी से समय से अपन जाई राशन लेत ही हम पहले। पिछली बार तनिक लेट होइ गया, झारन बहारन दे दे ससुरनाती, यही मारा कि असकर के जाते हैं। अब की चतुराई चले ना दे, जो झारन बहारन दे दे ना, यही के हम पहले पहुँच जाब। अब की देखी। भैया कोटेदार। बोला। हमरी बिटिया के शादी पड़ी है, हमका राशन चाही, हमार मदद करें आप। मदद तो सभी मांगे और सब तो गरीबे यहाँ है। अब केके केके हम मदद कइ देई? बाबू बहुत परेशान है कोटेदार भैया, बहुत बहुत मुसीबत में ही। अब आप सबसे विनती यही करे आए ही, हमार मदद हमका दें और सहायता करें। कोटेदारी में कुछ रह नहीं गया है। हाँ। जानता है? हाँ। हम खुद परेशान है, केके केके देई, सभई गरीबी चेतावत हैं कि हमहू गरीब है, उनहू गरीब है, केका हम देई, बतावा। बाबूजी, हमका वह सदिया हमार निमवाह दें और तो बाकी जैसे है वैसे चलत रही। चला ठीक है, तू चरौरी विनती करता, गरीब ज्यादा है। हाँ बाबू। ठीक है, मगर हम देबे तब, मुला एक शर्त पे। हाँ, बताओ। किसी से कहना नहीं। नहीं, बिल्कुल ना। आवाज कोनो गांव में केहू जाने ना पावे, ना हमार जीव नोच जाई। बिल्कुल नहीं भैया। कोटेदारी में कुछ रही नहीं गया। खाली आप जनही, हम जानब बस। ठीक है। हाँ। जा घरे, ओकरे बाद जो ना है, आवा, राशन ले जा, मुला जो ना किसी से आवाज नहीं देगा। हम केहू से कुछ न कहब भाई। भैया कोटेदार, तैं चौरवा हमार बढ़ाए देहा, अब हम चलत ही। हाँ? ठीक है, और ठीक। धन्यवाद। जय राम भैया कोटेदार। जय राम जी की जय। जय राम काका, जय राम। भैया, भैया, भैया। काका आ रहा है, काम से आ रहा है का? हाँ, हाँ, भैया आ रहे कुछ काम से कोटेदार के लगा। हाँ। और अब हो गया काम, जाते हैं। चला, ठीक है। अच्छा, चली ना? हाँ भाई। धन्यवाद। तो भैया कोटेदार। बोला। अब की तो हम बहुत समय से आइ गए हैं। वो दाएं तनी के दोपहर में लेट भा रहे, हमका झारन बहारन दइ देहे रहा। अब की हम समय से आए, झारन बहारन लेब ना। अब की पूरा आपन राशन लेके जाब हम। तो 1 किलो कम ना लेब अब की हम। दिन तारीख मालूम बा? आज 4 दिन से बटत बाटे। अब कहा था दोपहर से 1 घंटा 2 घंटा पहले ना बताए, तो दिन तारीख मालूम बा? आज जितना गाँव वाले हैं, सब राशन तो कबे ले गए, कल ये खतम होइ गया राशन वासन। कहो भैया कोटेदार। हाँ, बोला। तू तो ऐसे बता दे कि यार, 4 दिन से राशन बटत है यार, कुछ सूचना नहीं भेजाया यार। बिना सूचना पूरा गाँव ले गवा। का यार? 4 दिन बटत है, बिना सूचना सब ले गए। आज तू जो ना राशन खतम होइ गया, तो आया राशने का। का यार कोटेदार यार, ऊ फेरा धोखा दे दे है, अब तू फेरा धोखा देबा यार दिमाग भैया। ना खराब करे। 4 दिन से राशन बटत है, और ओकरे बाद पूरे गाँव वाले ले गए। आज तू दूसरे राशन खतम होइ गया, राशने के आए है तू। अरे यार कोटेदार, ऐसे करबा का यार? ऊ फेरा राशन यार नहीं दे, झारन बहारन दे, अब की यार फिर यार। राशन खतम होइ गया, राशन ना मिले। अरे यार भैया कोटेदार, तू तो यार गरमात चला जाता है यार, हमें नहीं समझ में आवता है यार। गरमाई सवाल ही आए, जो लेट आउबे तो राशन ना मिले, राशन खतम होइ गया, अब ना मिले, सीधी बात है। अरे यार, अपन हक ले आए भैया कोटेदार, ऊ फेरा नहीं दिया, अब क्यों नहीं दिया यार, कैसे करबे यार? कहाँ रहा अबे तक? अरे। सोवत रहा का? 4 दिन से राशन बटत बाटे। हाँ। और राशन सब खतम होइ गया, अब राशन खतम होइ गया, दूसरे दिन आया। अब बताओ, तू राशन ना देबे, सौरिया गदेला हमरे यार, नान नान है, का खाइहैं यार? तू गदेलन परेशान है, सारी दुनिया तो लइ गए, सारा गाँव लइ गया, अब तक कहाँ रहा, कहाँ सोवत रहा? ऐसा भैया कोटेदार, हमका चाहे जैसे चाहे अपने घरे के राशन द्या, लेकिन द्या अब की। राशन ना मिले। अब की राशन लेके जाब, हमका द्या राशन यार, मिलबे कोटेदार। नहीं। यार समझा करा यार भैया, यार बड़ी मजबूरी है यार। वो ठीक है, राशन खतम है। का यार भैया, अगर पहले आ जा तो ई कहबे 4 दिन से बटत है और 4 दिन लेट आवा, ई कह दे कि राशने चुक गवा, ई तो बड़ी समस्या है यार। एको आदमी देखात है यहाँ? हियाँ मनई नहीं देखात है, का बताई? राशन बँट के राशन खतम हो गया, राशन कहाँ से? आराम करत रहे, आराम से राशन बाँट हाँ, तो सोवा फिर ऐसे। यार, कोटेदार। राशन नहीं मिलेगा। ऐसा राशन ना मिली ना, राशन ना मिली, हम जाते प्रधान किहाँ। जा, जेके बोला, उसे बुलवा लिया। हाँ, प्रधान किहाँ जाते, प्रधान से का शिकायत करब। केहू को डर के नहीं पड़ी है, हमें कोटेदार। ठीक है, हम प्रधान से शिकायत करब एका ना। हम प्रधान से शिकायत करब। ठीक है। राशन ना दे। ठीक है, दोनों फेरे के राशन लेके छोड़ब हम। हाँ, जा लेके दे, देखे। हाँ, हम जाते प्रधान के शिकायत करे। प्रधान देख ले। जा, अच्छा। जा, जौन को कह ले। अगर राशन ना मिली, हम जाते प्रधान से शिकायत करब एका हम। प्रधान के लगे जा, चाहे मुख्यमंत्री के लगे जा, केहू को डर नहीं पड़ी है, मगर राशन तुमको नहीं मिलेगा तो नहीं मिलेगा। ऐसा है, राशन ना तो अबहीं जाते ना प्रधान लगे। जा प्रधान अबहीं जाते। और दोनों दाईं हम राशन लेके छोड़ब एका हम। हम तो राशन जिंदगी में नहीं देंगे। हम दोनों दाईं को राशन लेके छोड़ब। जा प्रधान बुला लिया, प्रधानो को हम देख ले। यार कोटेदारवा बहुत पहुँच आ रहा है का यार, हमरे नहीं समझ में आवत है यार। प्रधानो कहत है देख ले भाई, हमरे नहीं समझ में आवत है। अबहीं बताए प्रधानो के लगे जाए तो। जा, प्रधानो हमार, ईडीओ बीडीओ सब हमार है। जा जौन करत हो कइ ले। चुनाव का माहौल है। हाँ, कुछ चुनाव नजदीक आवत है, कुछ कारबार जहाँ कम ज्यादा होत हो का बताया। बढ़िया है, चुनाव का माहौल आवत है, सपोर्ट करे के पड़ी। तो कुछ जय राम भैया प्रधान। दारू सब है। अरे जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। और ठीक है? अरे का ठीक है का यार भैया यार? का भा? अरे कोटेदार किहाँ गा रहे यार, ऊ फेरा राशन नाहीं देहेन यार, अबकी राशन नाहीं देहेन। कहत है कि ऐसा है राशन ना देबे। तो कहाँ रहे? अब तक 4 दिन से कहत रहन कोटेदार बँटत है, तो कहाँ रहे? अरे यार भैया, उहू दाई गए तो ये सवाल करे 4 दिन से यार। हाँ। तो यार झारन बहारन दइ दे रहे रच के, और अबकी यार पहिले पहुँचे तो कहत है फिर यार 4 दिन से बँटत है यार, उहे थ्योरी फिर बताइ देहेन हमका यार। सही। हाँ यार, अच्छा हम कहे कि जाते प्रधान भैया शिकायत करी थी। हाँ। कहे ऐसा है जा, प्रधानो को देख लेबे, सेक्रेटरी को देख लेबे। यार, ऐसने होई यार, हमका यार। अरे, पहले बैठबे का बा? अरे यार, का बैठी हम यार, दिमाग खराब होइ गवा यार, भैया यार। काहे दिमाग खराब? कैसे होई यार, उहू फेरा राशन नाहीं देहेन, अबकी राशन नाहीं देहेन यार, हमका यार। तोरे मौजम बतावा, ई एका कोटेदार है कि ओका जनता के राशन ना दे यार। कहा तही, साला दिमाग खराब होइ गया है हमारा यार। परिवार वोट नहीं दे रहा, सपोर्ट वोट नहीं। तो भैया, 4 दिन से तो राशनवा बँटत रहन, कहाँ रहा है? अरे, ऊ दाई ऐसने कहे, 4 दिन से राशन बँटत है। हमरे नहीं समझ में आवत कि एका कौने दिन से राशन बँटत, हम कब पहुँच पाई थी। जब सूचना मिला तो पहुँचे। अच्छा, सबरही तड़के पहुँचे हम। हाँ। अब समझ ला कि हमार दिमाग खराब है, ना उही फेरा राशन दे, ना अबकी राशन दे यार। अब बतावा, वोट दे के तोका प्रधान बनाए है, तू तो नियाव करा। अरे, उ तो देहे यहाँ, देहे होबे तौ, न देहे होबे तौ, तोहार आत्मा जानत होई, देहे यहाँ कि नहीं देहे यहाँ। अरे यार, प्रधान यार, अब कैसे कहत है यार, बगैर वोटे के प्रधान बन गया। अरे यार, प्रधान यार, गलती नहीं को होई। अरे, वो ठीक है, गलती तो आप ही को होई, काहे नहीं आया? अरे, तब गलती है, तब कैसे बताई कि भैया, 4 दिन पाछे होइ गयो, 4 दिन आगे होइ गयो। अगर आगे आइ जा, तबो राशन नहीं मिलत, पाछे होइ जा, तबो राशन नहीं मिलत, ससुरी कही क्या? तो का करबा, उ तो आज 4 दिन से बाँटत है। अरे, 4 दिन से बाँटत है यार प्रधान भैया, वही तरफ तुहू बोलत है यार। काहे उनकी तरफ हम बोलत? और का, उन्हीं तरफ तुहू बोलत है यार, तनिको यार नियाव करते नहीं यार। अरे, गलती तू करे या का नहीं? कि हम करे? ऐसा है कि एका हम देख लीन, आपो वही तरफ बोलत है, वही कोटेदारवा तरफ। अरे यार। नियाव नहीं करता है। अरे प्रधान जी। जा, जवन करे के होई, कइ ले, हाँ। हाँ, जा। अब जाब हम ब्लॉक जाबे हम। चाहे कि अब देख ले, आपो वही तरफ बोलत है, कोटेदारवा तरफ। ये बरे कि तनिको नियावो नहीं करता है। हाँ, अब हम सब एका जिताए के आपको प्रधान बनाए हैं। अरे। कम से कम एका का हिम्मत रखा प्रधान। हाँ, देखे जिताया है, एको वोट नहीं है तोरे परिवार से। अरे यार भैया, एक वोट का मतलब समझत है? एको वोट नहीं, परिवारों तक नहीं आए। नीचे। अब ये कहा था, एको वोट नहीं दिया। प्रधान जी, पिछली साल नहीं दे रहे हैं, अब क्यों ना दें, कोनो बात नहीं, दे चाहे ना दे, लेकिन अब की हम संभाला। इतना वोटे घमंड जिन करा ना, एक वोट मालूम है, सीट नीचे कइ दी, ऊपरो कइ दे। अरे देखे रहे, कुछ देहे हुए नहीं रहा। तो यही मारे हमारा साथ नहीं देता। जब हमार नियाव हियाँ से ना होई, तो हम जाते ब्लॉक। अरे यार, जा यार। तो हाँ, जा ब्लॉक जा। हाँ, जाते ब्लॉक। हाँ, जा दे। ये बोले कि देख लीन की। जा। हाँ। तू दोनों जने कोटेदार उस तरह बोलत हा। हाँ, देखे। हाँ, जा, जा, वीडियो लगे हम। सीधा वीडियो लगे, हिला दे, तू हिला दे, तू हिला दे भाई। देख ले, जा, जा। जा देख ले, जा। एक का और जा देख ले। एक का और टोट देहे नाहीं रहे ना, तो इनके ही तरफ से आ रहा ना, तो इनके परिवार की तरफ से आ रहा। जाए दे, देखा जाए, अबे तो टेंशन ना, सब एक महीना का समय है, अबे काहे घबराता है?